का भवा, का केहा? काव कहे काव? हाँ। ठौरू जान तो होइ गए। हाँ। एक ठी आलू रही। हाँ। कहने के भुजरू बनाए द्या। हाँ। दिन भर छुछुआत हैं, हियाँ हुआँ, पाँच ठी बोकरी भैंस जियाए देहे हैं। सही है। ओनहीं के जिम्मे हौंक देहेन। अब करे के? हाँ, केतना करे? अब भाई सुबेरे उठे, लड़किया बच्चा तैयार होइके आजकल स्कूल जइहें कि ना जइहें? हाँ, सही है। उनका करें, एकरे बाद गोरू करें, तबे तो खाना के नंबर आए। सही है। अब मशीन तो होए ना। नाही, का भाई बिजली फिट है? हाँ, तो वह टाइम और कोई बताए हमके ठौरू खोज गया तू। तो ऐठन गोइठन हमके ई सब सुधर जाएगा। ई बताओ के रोज रोज जाए, यहाँ घर में काम चलता है, मनई काम छोड़ के भाग के जाए, उनका फिर समझाए जाए। हाँ, चैत महीना लागा। हाँ, हम कहे जनते नहीं, नहीं चली जाइए चौकी तो तू अघा गया बे। हाँ, कह दे समझा दे, नहीं तो वह उपाय नहीं है। उपाय, और फिर वो कहीं निकालेंगे आजकल वो जौन सरकार ये है, हाँ। राशन कार्ड मेहरारू के नाव। सही है, सब कुछ। घर दुआर खेती सब मेहरारू के नाव। हाँ। करिहें, करिहें का? का कुछ न कर सही। हम कहे कानून हमहू का आवत है। और ज्यादा करिए तो उठा के बंद हो जाइए। बंद हो जाइए, खुदे चार लाठी पहिए ठुरकाए जाइए। सही है, भले के। हाँ, लेकिन हम कहे समझा बुझा दे, यही अगर अब की है भाई करें तो अब की करे के पड़े। करे परबे करे। हाँ, बिना करे ठीक नहीं है ना। हाँ, बिना टाइट भए कुछ काम या नहीं। पूछा कैसे ऐंठत है, इनसे पूछ लिया। हाँ, ऐंठत है बहुत तेज। हाँ, ऐंठिए है। लिया ले जा। हाँ। और का, बहुत तेज। अच्छा, लिया जा तो फिर सुधारू जा जा। ये कहत रहे, लिया ले जाए हियाँ से, इनके हमरे घरे जगह ना बा इनके बरे। हाँ। हाँ, जाए के तो आए ही, फिर न लड़े झगड़े तो सब नीचे तो वहाँ। हाँ, नीच तो है ये, हाँ, समझावे बुझावे चाहबे करी, अब घर दुआर आटे बिटिया की जे कैसो बीत गया। अब कह दे, अब देखा मानत ही कि नाय मानते का जानी। तो का बताई, जब चार दिन खुद बनवे पड़े, और अढ़ैया में जौन गोरू वहाँ जब देखे पड़े ना, तो खुदे समझ में उनका आ जाए। हाँ, समझ में तो अउबे करे। और थोड़ा सा अपन रिश्तेदारी के मामला हम कुछ कहे ना है, और कहा थे हम आवत ही तब तक घरे के मिस्त्री मन कमवा चलता है का देख ली, हैं? हाँ। और देखत रहा, बाकी अब लड़िया वड़िया ना हम जानते। हमका तो वो सब नीच है यहाँ, लेकिन हमका तो तोहरी बिटिया नीचे लागत है। का भा हमरे बिटिया का? सब वैसे हुआ है यहाँ जितना है। का भा बिटिया, फगुई करे आई हो? फगुई करे ना आई गे, अब हुआँ हम ना जाबे। का बाबा? अब हम आनते बियाह करे। सानत गई पोवा चली आई। अब लाई ले जौना होली तेल बुकवा लगाए के खिलावा इनका। तू ज्यादा जी बोलू। का ना बोलू? जितना भैया कहा थी, जितना कहा तू, उतना भैया करा थी। हमरे घरे में ना चलत, समझू? ना चलत तो जहाँ करो हुआँ चला ले हो। तू इतना लायक हो, तू का करे चली आओ तू हियाँ? तू ऐसे हइये बा तू। तू का उल्टा सीधा पंचायत के हुआँ हो कि और सिखाए दो हमरे मन से हुआ का? का हम सिखा दे तो दाल चाउर रोटी खिया खिया तो अघवा दे या भुजिया बनाई दे नहीं पाओ तो खेत उठबे करबू। वैसे जौन सहूर रहे उहे पाऊबू। हमरे अम्मी तो का सिखाई, तू पूरा नहीं सीख के आ रहे हो, बतावत यह कहानी। बिगर सीखे नहीं टिकी बात है। हाँ, टिकी बात है। हाँ, पोवत अपना सानत गई, पोवत चली आए हैं, बतावत ना कि हम खराब है। और हमरा बीच में बोले नहीं वाली हो तू, बस हम ये जानी था। नहीं, अब नहीं ले तेल बुकवा लगावे, तोरे अम्मी खेलावे। अरे ना बिटिया, जा तेल बुकवा लगौबा करब, काहे तू इतना बिगड़त है? लगावा, जैसे सिखाया वैसे ना पौबू। का पौबा यार, उनका हम ठंडवा देबै। काहे घबरा दिया? बैठा बिटिया, तू टेंशन जिन ले, उनका सब सुधार देबै। देखा भाई, फोन आवत है कि सुधर जाइए, सुधर जाइए, नहीं तो फिर वो सीधे कोर्टे जाबै। हाँ, तब तो सुधरी है। हाँ, का मैं सुधरी है? चलते कह देबै का, का नहीं गलतिया है, तोहरी गलतिया बा। हमसे कह दू, अम्मी, हम हो जाबै। हाँ, चला दूसर हेर के कह दे। ये ना छेड़ी जिया ले हैं, हम दिन भर आके हम ई तरह तो हर महीने 72 बियाह करई है, तबो तू ना उको कौनो घरे चली नहीं अबू इही। बोला कि नहीं तो भाई, अब तोहरे मारो, हमरे बहुत गुस्सा लग गया। मारबू? जेकर जौन सहुरवा रहे, उहे ते मिले। अब कहे के बाद मिर्चा लागत है। मिर्चा लागत। नहीं तो देखा भाई, दूसर हेर के मनियत मनिये, नहीं तो वही गोड़ साथ फिर गोड़ धरिए। इतना समझा बुझाई के आ रहे हैं, बतावा, दाल चाउर रोटी बने दे, भुजिया नहीं बसहूर है बनवे के, का सिखाए है दूसरे का बहुत कहत है। बोलत ना रहू, बतावत या समझाए बुझाए के आए, चढ़ाए के आए बाटू, समझाए बुझाए के आए हो तो नहीं, चढ़ाए हो ना तू, जो ना तुरंते भागतू पीछन पीछे। हाँ, पीछे पीछे। जो आधा घंटा लेट भाऊ, एको घंटा न लेट हो। अबे काले समझाए के आऊ। तो का समझाई, जब वैसे तोहार सहुरवे बात केतना समझाऊ? तू हमका खुदे देख के 24 घंटा जलत रहा, तो का तू समझाऊ? हाँ, जब दिन भर ऐसे चढ़ के खाए यहाँ तो जलब ना तो का होए? कुछ करे यहाँ हमरे साथ। अरे वो सुधर जइहे, सुधर जइहे, घबरा जिन, तू सोचत या तो हमार बिटिया आए बाटे, सब खाए डाए, अब खाए ना। है, ये का अब हुआ? हुआ रहे, हुआ टिके टिके ना दूसरी जगह करब। अरे हम कहती ये तरह ना तू 72 दमाद हेरबू तबो ना ये टिकी है। अब देखो, देखा टिका तक ना टिका, ताकि दोनों जगह कह देबे कि और पहले सुधर जाइए। जौन जगह बियाह करिए ना, जैसे तोहार मनसेधुआ कहा करत, वैसे हमरो कहा करी। जब तू भुजिया बने के ना देबा, वो केतना तोहार मनसेधुआ तोहार लाग अरे, हम बने के खवाए, माँ बिटिया इतनी सुंदर ये है। अरे, हाँ, भुजिया वो खुदे हमका बना के खिए। अच्छा, हाँ, वो खुदे सब कुछ बने के खवाए। देखी केतना टिका तू। हम हेरे हैं अच्छा से अच्छा। हाँ, ई तू धन खा अपना का। 72 जो ना हेरबू ना, दमाद तबो ना तू हेर, तू जान के ना टिके, देखू कैसे टिका तू। बियाह पहले ना बहुत हमका कलकलात रहू, उहे आटे ऐसे घर पाई है। कलकलात का, जैसे कलहारे आ, वैसे ही ना पाऊ। दिन रात कलकला, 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 कलकला। हाँ, बैठ के सब मारू लीप तो दिहियो। का हम लीप देता है, जो सहूर रहा मुँह है तो पाऊ। बोला जी, हमका बस। जैसे करनी वैसे भरनी। चुप रहा, चुप रहा, देखा बिटिया तोहका बहुत अच्छा घर हेर दे। इनका अम्मी रोक दे, बोलन जी, बस हमारे जान ना खोपड़ी खराब हुई इनका तो हमका लागत है मारे पड़ी। हाँ। बस अब ये आवे, काम है। आवे बेटवा लोग को सिखाई दे, इनका दो चार लाठी लगा दे, सुधर जाए। हाँ, ये और कौन काम हुआ है? अपने घर सामने गई तो चली ना आया, भाई, क्यों आग लगा अब तू इतना देख के हमका जलतिया, अब कतो न जाब, यहीं रहबे, ले लेबे का कूला, यहीं घर बनाई लेबे, यहीं रहब, यहीं गरियाऊ तो अरे, पूरा लिख देबे, गरिया का करिए, इनके का होए, इनके देबे घर। कुछ ना उचार पाबू हमारे। हाँ, एको देखा। इनका कह दे, "अम्मी, हमका बोले वाली ना होती, हम यहीं रहबे, कतौ न जाब।" हम तो कहत हई, तू कतौ न टिक पाबू, यहीं टिकिन पाबू। हम टिक कुल लेबै, मुला तोहरे चक्कर में न टिकब अब हम। टिकिन न पाबू। हाँ, टिकिन न पाबू, अरे देखा। ना टिकिया तो का, तो हाँ जात है। एकरे बात दाल चावल के सिवा कुछ खाए ना हो, का या बनाइए? देख ले, फोन आई गई, देखत क्या सब जनी फोन आई गया, बतला, अब आई फिर बुला लेंगे, फिर फुसला लेंगे, फिर 2 दिन में खेद देंगे, और का बतलेंगे? हेलो। अरे, कहा तही? का कहा तहा, के है बोलत हा? अरे, तोहार आदमी यही बोलत है, और के है? केस आदमी? आदमी उदमी के हम नहीं जानी। कहा तही यार, ई छेड़िया उड़िया हम तो खेदत खेदत हमरे बुखार आई गवा, चली आवा अब। हम दूसरे के चढ़ाए में आई गए, तोहार भौजैया ना हमका चढ़ा दे रही, वही से हम बहक गए रहे। देख ले, वो चढ़ा के देखो, अब बतावत या कि हम तो कुछ कहबे ना है। वो खुदे बहुत बड़ा नीच है। कहा तही चली आवा, हम भुजिया खुदे बने खाए ले भैया। जाई अम्मी? नहीं, तो गावन का कहते जाब ना हम, अब हम करब दूसरी जगह, इनका हम बहुत होइ गए, देख ली। अम्मी कहत हैं, अब हम दूसर बियाह करब, हम ना आउब। दूसरे कहाँ जाबो तू? वो दूसर तो न खियाए पाए। जाए हुए तू अब चरावा बोकरी, हम विदा न करब हुआ। अरे हम तोहार अतिये गोड़वा मीन देब, चली जाओ भैया। चाहे गोड़वा मीजा, चाहे जिन मीजा, रोज रोज खेदे रहत है, हियाँ बेइज्जती करावत है, हियाँ माँ पतोह कहत क्या है कि रोज पहुँची रहत ही, ले ले तेल मुपवा लगावा। अरे हम नहवा देब लाइफ बॉय साबुन से। जितने समझावत है उतना मनते नाही, रोज खेदे रहत है जब देखा तब। चलो ठीक है। भेज दे भैया। चलो ठीक है, उबे मुला अब हम भुजरू न बनाउब, तोहका बनावे के पड़ी। हम भुजरू बनाए के तोहका खियाउब, चली आवा। चलो ठीक है, फिर जाबे अम्मी अब हम। जाबे अब का चलो करी? ठीक है, अब जा तो फिर भाई तो आ घरा मुला, नहीं तो अब की सुधरिए, सुधरिए नहीं तो अब की बहुत घर है। का करी अम्मी, देखा है ना, वो भौजी तो नौटंकी करती आई थे, तो का करी भाई, अपने घरे से हाथ धो ली, अरे आई तो देखत क्या लड़ाई लागत ही तुरंत। कह दे, कह दू हमरे अम्मी हेरे यहाँ, अगर ज्यादा करबे तो आपकी बहुत बड़वार घर हेरे यहाँ, हुआँ हमार नौकर चाकर लगा रही है, हम वहाँ पे बैठ के कुर्सी पे खाब बस। हाँ ठीक है, जाते ही झोला ओला लेके फिर तुरंते चली जाई कि रहा दी झोला ओला, सोचत ही। अम्मी जाई हम। अरे का जाबू, अब दू रोज होली आई के बाद जब खेदे यहाँ तो दू रोज अब आए हैं तो दू रोज रहिन जा। उनका कह दिया, फोन कह के लावा कह दिया, नहीं तो हमें फोन लगावा, हमें कह दिया कि दू रोज रुका रहे। हम तो कहत ही अम्मी चली जाई। अब फिर तू ससुराल तीन, फिर वह अपन घर को चली जाई, अम्मी चली जाई। हम तो कहता यही ना कि ये ओनहु से ज्यादा नीची है, हम तो पहले में कहेंगे। अब दू रोज टीका ला, कब होली है, दू रोज बाद जा, उनका कह दे कि आप बोकड़ी सोकड़ी चरावा, दू रोज से हमारा सुधर ही जाए तनी के। लावा लगा दे। हाँ, तनी सुधर जाए तो फिर ठीक है। ले, फोन जाता है। हाँ, हेलो। अब दू रोज बाद जाइए, दू रोज होली होइ जाए, नहीं भाई, मनई कहिए कि गई, कैसे चली जाओ, कम से कम बहाना हो जाए, झगड़ा करके ना आ रही, होली खेले आ रही। दू रोज बाद जाइए तो फिर तू आपे का कहत हन कि सीधे से रहे ना, फिर अब के हम उठाई दूसरी जगह कह देब का बता दे दे। चलो ठीक है, फिर रखा। ले, अब दू रोज रहा, दू रोज बाद जाऊ। चलो ठीक है। एक बात सुन ल्या। अब हमका 2 दिन रहइ के, हम ज्यादा दिन न रहबे, परसों नरसों चली जाबे। और चल के खोआ गोझिया बढ़िया हमका बनाइ के लियाइ के द्या। बहुत तू नीक या, तोका हम खोआ गोझिया बनाइ के देबे। तू अपने मन से जो भुजिया नहीं खिया पाउतू, और हुआँ से डोलतू, हियाँ आवतू, हमरे ऊपर हुकुम डोलाव शुरू हो जातू। हम कुछ न खियाउब तोका गोझिया सोझिया, चाहे बनवा चाहे जिन बनवा। सब तोहरे दीन या जौन हमरे मन से दुख चढ़ाए रहो। भले जैसे सहूरा वैसे पाए। अरे बनाई दे गोझवा। कुछ ना बनाउब, तो माई बिटिया बनवा चाहे जिन बनवा, चाहे खा चाहे जिन खा, हम ना जा तू, हम बनाइ ले तो तोका देबो न करब, माई बिटिया खाबो करब बनाई तो। जा फिर तू आप बिटिया गोझवा बनवा, खावा जाए। हे देखा अम्मा, हम बनाउब बनाउब ना, तू ही है कहबू, आज तू बनउबू हम खाबे। आय भैया, पतोह हो तारा बिटिया, अब तू नाय बनवा सकत या, चली बुढ़ापा खमैन बनाई। तो जो पतोहिया न बने का हम बनाउब? हमहू न बनाउब, तू बनावा हम खाब। तो जा, जा फिर तब कैसे तू चलते हम बनवा फिर, बनाउब खाब, हमार बुढ़ापा है ये, हमार ये काम आया, बढ़ाऊ है ये। जब उनसे न बनउबू तो ना बनाउब, जा। राजा जिन बनवा, हम तो चलता, हमार ये काम आया, तब बनाउब खाब है। अब ये जमाना लागा ना, बिटिया बनाइए ना, पतोहिया बनाइए, हम अकेले बनाइए।